अरे भइया, का बताई, इस चकरोट के किनारे मटिया इतना कड़ा है कि निकालत निकालत हालत खराब होइ जात है हमार। कहो ए भाई ए, अरे हमरे खेतवा के डड़वा का करत बाटा राजू तू? अरे भइया सुखे, अब तोहसे का बताई, आखिर तोहू तो जानत बाटा कि अब धाने वाने टाइम I गवा बा, तो वही डाँड़ मेड़ तनिक बनावत रहेन। हम सोचा डाँड़ ओड़ मेड़ बना ली, तब बेहन ओहन डाली खेत में। हमके तू एक बात ई बतावा यार, तू आपन डाँड़ मेड़ बनावत बाटा कि चकरोट काटत बाटा? अरे कहाँ हम चकरोट काटत बाटी भाई, फालतू बात बोलत बाटा तू। डाँड़ ना काटत बाटा तू, तो का करत बाटा? अरे भाई सुखे, जैसे कि हम अपने खेतवा का अरिया अरिया घसिया साफ करत रहे, अगर ये घसिया साफ न करब तो बेहनिया ठीक से न होइ पाए। यही मारी आरी आरी वाला घसिया वही साफ करत बाटी, तोहार डड़वा मेड़वा थोड़ी ना काटत बाटी हम। हमके तू एक बात ई बतावा कि पूरा खेत छोड़ के तू आए है डाँड़े के किनारे साफ करे, पूरा के पूरा बेहनिया तोहार यहीं डड़वई में होए, पूरा खेत छूटा बाटे, बीचे में ना डाल पावत है तू। कैसन इतना रोबात है यार तू? लगत बाटे तोहरे अंदर गर्मी ज्यादा चढ़ जात बाटे, हम बोलत ना है ते। का तू ना काटता का डाँड़ मेड़? कहाँ काटे ही, कहाँ हम काटे ही? चल के देखाइ दे तू कतौ। फालतू बात हमेशा बतियात रहत है तू, जब देखा तब। सुबेर होत देरी नाय, झगड़ा के मूड में हमेशा रहत है तू, उल्टा सीधा काम कई कई। चुप रहा, ज्यादा ना बोल, हम बता देत बाटी। डाँड़ पूरा काट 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 बैठाए देत बाटा और कहत बाटा हमके। अरे जौन उ चकरोटवा किनरवा हमार खेतवा बाटे, अरे हम डाँड़ मेड़ नाय काटे है, पहले जाके देख ला तू। अरे उ चकरोटवा जौन बा तिरछा बाटे। अरे चुप रहा यार, फालतू बात हमसे न बतिया, हम बता देत बाटी। नीम के जौन पेड़ रहन तोरे खेते किनारे, उ चकरोटे किनारे रहन एकदम, और तू मारा काटत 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 अपने बीचों बीच खेते में लेके चला आए है। अरे यार, तू पगले बाटा का? अरे पहलवा जौन निमिया के जड़िया रहा, पहले पतला रहा, तू चकरोट के किनारे रहा, अब जब जड़िया ओकर मोटाए तो हमरे खेतवा में अउबे करे, और तू कहत बाटा कि हम डाँड़ मेड़ काटत बाटी। अरे उ मोटाए के अपने आप हमरे खेतवा में आई है। तू हूँ यार बनवारी, जौन जौन बात करत हा। बतावा तनिक, हम अपन खेत ओत मेड़ ओड़ बनावत बाटी बेहन डाले बिना, तू आके हमरे लगे बड़ा टपर टपर बोलत बाटा, झगड़ा करे के मूड में आए है तू। हे देखा बनवारी, फालतू बात हमसे बतिया ना, हम बता देत बाटे, नाहीं त लाठी गोजी उठ जाए। तोहार ई एक साल के काम नाय हवे, जई साल ई धाने वाला सीजन आवत है, तई साल तू ई सब डाँड़ मेड़ काटे वाला काम करत है। तोहे का हर साल हम समझाउब? अरे तू छोट के लइका नाय बाटे, तोहे हम हर साल समझाउब। अरे त हर साल हम बेहनियो तो डालित है, तब साफ न करब? अरे त राजू, जब बेहन तोहके डाले बा तो अपने खेते में डाला ना तू। ई रोडवा चकरोटवा काहे काटत बाटे? ई आदमीन के आवे जाए के रास्ता छोड़ा गवा बा, और तू मारत बाटा काटत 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 आधा कइ देत बाटा पूरा चकरोट। अरे यार, गजब बतियात बाटा यार तू। अरे त का हमरे खेतवा में से आवा जाबा तू? अरे आदमी के आवा जाबा तो चकरोटे पर आई जाही ना, हम अपन खेत ना साफ करी? पहले इतना चाकर चकरोट रहा कि चार चक्का गाड़ी दू ठे बहुत आराम से पास होइ जाए, लेकिन अब तू त काटत काटत ऐसन कइ देहे बाटा कि एक्के गाड़ी सही से ना पार होइ पाए। अच्छा हाँ, बहुत सही कहत बाटा, हमहीं तो काटित है, तू त कटता ना। अरे बुधराम के दुअरवा जौन तोहार खेतवा बाटे, अरे पहलवा जान ले के ऊपर एक ट्रक और दू ठे बस आराम से पार होइ जात रहन, लेकिन अब तो सरवा के बैलगाड़ियों ना पार होइ पावत। काटत काटत जब सिकोड़ दिहे बाटे और आए बाटा हमके बतावे। बता देते बनवारी भइया, तोहार जौन काम करत बाटा, अब हमरे बर्दाश्त से होत बाटे बाहर। ई सब जौन कुल पीलर सीलर गाड़े बाटे ई रोडे किनारे न, ई सब हटाए दे, ना त हम ठेल ठाल के पूरा पूरा हम तोड़ी डालत तोहारे। अरे यार, तो तोहरे डर के मारे हम पिलरवा न गाड़ी का अपने खेते के आरी आरी? पूरा का पूरा साँड़ गोरू खेते में कूद कूद चर लेथन, और तोहरे डर के मारे हम पिलर न गाड़ी? अरे तो पिलर गाड़े बा तो अपने खेतवा में गाड़ा न, ई चकरोटवा गड़बा तू पिलर। एकरे मतलब हमार जौन उ किनारे के पिलर एक उचरा बाटे, उ तहिन उचारे है। हाँ, उचारे है, हमहीं उचारे है। अगर चकरोट के किनारे गड़बा तो हम फिर उचारब, नाहीं त एके उचार के अपने खेते में कादे से गाड़ के एका सीधा कइला। अगर चकरोट के किनारे गड़बा तो हम फिर उचारब। हमरे समनवा उचार के देखावा, जौने दिन अपने आँखी के सामने देख लेबे ना, उ दिन तोहे हम तोड़ के रख देब। अपने आँखी देखत ना बाटी तबे हम ना बोलत बाटे तोहे, तू चाहे जौन कइला, लेकिन जौने दिन अगर तू हमरे निगाह के सामने पड़ गया, उ दिन जान ले सुखे मारत मारत तोहार गोड़ हाथ ना हम तोड़ के बैठाए देहे ना, तब तू ही का कहबे। बड़ा आइके रोबात बाटे, गर्मी देखावत बाटे। हम कहत बाटे बनवारी फरुआ ना मार, हम बता देत बाटे, रोक ले फरुआ ना, बहुत गलत होइ जाए। अरे यार, त मतलब तू हमके अपन खेतवा ना बनावे देबे? अरे यार, तो साफ करे के बा तू अपन खेतवा में करा ना, चकरोटो किनरवा का साफ करत बाटे? अरे यार, गजब बतियात बाटा यार तू। अरे चकरोट हवे कि हमार खेत हवे? हाँ, हवे तोहार खेत। ऐसन तू बतियात बाटा, चलिए हम अपन एक दुई हाथ खेतवा छोड़ दी का तोहरे चकरोट के मारी? हाँ, छोड़े के पड़बे करे तोहे। तब चला ठीक बाटे, जब ई छोड़हिन वाला बात बाटे, त एक हाथ तूहू छोड़ा, एक हाथ हमहू छोड़ी। हमसे ज्यादा बतुआ ना, हम बता देत बाटी बनवारी, हम छोड़े है एक हाथ, जाके पहले देखा तू। अरे उ त हम देखत बाटी केतना छोड़े है तू, चार आदमी के बुलाई ला, खुदे फैसला होइ जाए के गलत है के सही। अरे हाँ यार, रुका, हम अभीने बुलावत बाटी, सही के सही, गलत के गलत फैसला होइ जाए। रुका, हम प्रधान जी के अभीने बुलावत बाटी। अरे जा यार, जा, जा बुला लिया प्रधान के, जब हम गलत होई तब तो बोलिहैं हमें। रुका, हम जात बाटी, ऐसे न मनबा तू। देख ला प्रधान जी, ये काटत है हमार चकरोटवा पूरा के पूरा। अरे का बा हो बनवारी? हाँ प्रधान जी। अरे ई का करत हा तू? अरे खेतवा के कोन गोड़त रहे प्रधान? अरे ई काव कहत बाटन सुखे? अरे काव ये कहत हन प्रधान, एमन इनकर पूरा के पूरा गलती खुदे है। अरे काव गलती हमार है, बताई जा तू त। अपना पूरा का पूरा खेत काटे आए तब ना आए, अब तनी के इधर उधर होई गब त आए हन प्रधान के देखावे। अरे यार, तू हमके झूठवा कहत बाटा, हम कहाँ काटे है, देखावा तू चल के। अरे प्रधान जी, तोहू खड़ा बाटा, आखिर तोहिन बताई दे, चकरोट हम कहाँ काटे बाटे? अरे बेहन डाले के रहन, उहे तनी के डाल मेड़ आपन हम साफ करत रहन, तो ई सारा आके कहत बाटे तू चकरोट काटत बाटा। कहाँ काटा बाटे प्रधान जी, दिखाई दे तोहू हमके। अरे यार, हाँ, काव कहत बाटा बनवारी तू? तू नींद में ज्यादा है का प्रधान? अरे नाही यार, दरअसल बात ऐसन बाटे कि हम बहुत गहरी नींद में सोवत रहे, तो सुखे जाके जगा देन। हमके ई बतावा प्रधान जी, आखिर तुहिन देखा बेहन डाले के रहन, खाली हम अपन डलवा मेड़वा साफ करे बाटी, तुहिन देखा दे हम कहाँ इनकर हम चकरोट काटे बाटी, जौन इतना आफत मचा के रख दे बाटेन। कहो सुखे, अरे त घसिया खाली साफ करत बाटेन यार, कहाँ तोहार चकरोटवा काटे बाटेन? अरे यार, कहाँ घास साफ करे बाटेन प्रधान, तोहें देखात ना बाटे चकरोट काटे बाटेन सीधा सीधा। का हो बनवारी, डरवा काहे काटत बाटा राजू तू? अरे प्रधान जी, पगलाए उगलाए गवा बाटा का तू? अरे हम डरवा नाही काटत बाटी, अरे हम घसिया साफ करके घसिया फेंकत बाटी आपन। हमका एक बात ये बतावा सुखे, तुहें दिक्कत का आहे? अरे प्रधान, तुहूँ गजब गजब बतियात बाटा राजू। देखत बाटन पूरा का पूरा चकरोट काटे आवत बाटन, पूछत बाटा तू दिक्कत का है? अरे देखत रहा पहले चकरोट कहाँ तक रहा, अब काटत काटत कहाँ तक घुसा के लेके चला आए बाटन। हाँ, बतिया तो सुखे सही कहत बाटन। पहले तो चकरोटवा और तनिक चौड़ा रहा, अब देखत बाटे तनिक पतला हुई गवा बाटे। अरे त का एपरा कोई चार चक्का गाड़ी लेके आए का? हमके तू ही बतावा, केहू के अगर कोनो काम वाम पड़ गया तो ट्रैक्टर कहाँ से जाए? ट्रैक्टर जाए भरे के बहुत इफराद जगह बाटे, इतने में बहुत आराम से ट्रैक्टर चला जाए। अरे गजब बतियात बाटा यार तू। अरे बहुत जगह बाटे, का पड़ोसी वाले खेतवा में से लई जाब का हम? ए प्रधान जी, इनके समझा दिया सुखे, हम बता देत बाटे, हमरे खेते के जौन किनारे वाला खूंटा बाटे, रोज के रोज हिलाए रहत हन ओके। इतना हम ओके खुमुच के कस के जाइत है, लेकिन संझा का आई देखित है, पूरा का पूरा खूंटा मार हिला रहत है एकदम। कहो सुखे, हमके तू ही बतावा, काहे खुटवा हिलावत है यार इनकर तू? अरे वाह, देखा, रोड के किनारे जौन दू ठो खुटवा गाड़े बाटन, एकदम चकरोट पे गाड़े बाटन। ई जान ले कि जय दैया हम आइत है, जाइत है, दू लात मारित है, और जौने दिन हमार मूड़ अगर सनके ट्रैक्टर चलवा दे, वहीं टूट जाए। जौने दिन हमार खूंटा टूट जाए, उ दिन एक बात दिमाग में रखे रहा, तुहिन लिया के देबो करबा ओके। घंटा देब हम, लइ ले है। अब तू तोड़े वाला तो बात कइ ले है हमसे, अगर अब दूसरा के तोड़े ना, तबो तू देबे। एक काम करे सुखे, चकरोट बनवारी के काटे दे, एमन तोहरे बाबू फायदा होए। बाबू फायदा होए? अरे कौन हमरे बाबू फायदा होए? अरे हम कहत बाटी, जब बनवारी चकरोट कटिहैं, तब हम लेखपाल बोलाउब, नपैया होए, ओकरे बाद फिर चकरोट पे काम चले, तो तोर बउए काम करिहैं ना, तेमन तोरे बउए के तो फायदा होए, मजूरी मिले उनके, काम उम पाई जइहैं। एक काम करा, तू छुम मार से यहीं से जा, तू आए बाटा फैसला करावे कि आए है कुल काम बिगाड़े? अरे यार गजब बतियात बाटा यार तू, इतना बढ़िया तोहके हम राय देत बाटे, तू यार गुस्सात बाटा हमरे ऊपर। अरे जा यार प्रधान जी, तू जा अपन काम करा, एक तरफा बोलत हा यार तू। अरे त हम त कहत बाटे तुहू काटा यार सुखे, रोजगारे तो बढ़े। ऐसा रोजगार हमके ना लेके बाटे। अरे त जब चकरोट कटिहैं, का खेतवा के मटिया ना निकले? अरे त भैया, चकरोट कटिहैं तो मटिया तो निकलबे करे उमन से। एक काम करा बनवारी, तनी के छोड़ के यार गोड़ा गाड़ा अपन तू। कितना छोड़ के हम गोड़ी, ई बता दे तू त। अरे यार, इतना छोड़ के गोड़ा, जहाँ हम हाथ दिखावत बाटी। इतना त हम न छोड़ पाउब प्रधान, चाहे जौन हो जाए। काहे न छोड़बा यार तू? प्रधान जी, इतना हम न छोड़ पाउब, तब इनहू छोड़े ना अपन। हाँ, हम छोड़ देब, चला हम छोड़ देब। अब जितना हम कहे है, उतना छोड़ के गोड़ा तू। हाँ, चला ठीक बाटे, जब कहत बाटा तो हम 4 अंगुल हम छोड़ देत बाटे। अरे, 4 अंगुल का करबा यार छोड़ के तू? उतने में तो तू तो दू कुदार मार देबा, फिर कट जाए। हाँ, बड़ा बोलत बाटा, जैसे अपना खुशियावत रहत है, वैसे सबके समझत बाटा तू। अरे यार प्रधान, समझावा यार इनके तू। हमके एक बात ये बतावत जा यार तू, दोपहरिया में तोहे लोग के नींद नाही आवत का? अरे पगलाई गवा बाटा का प्रधान तू? ये देखत बाटा बेहन डाले के बाटे, दोपहरिया में नींद आए? एक काम करा प्रधान, तू जाके सोवा यार दोपहरिया, तोहे तो हम लोग बेमतलब के प्रधान बनवा दे हैं। अरे यार, तो हम सोते रहे ना यार, तू लोग यार आके परेशान कर दिया झूठ में, इतना बढ़िया नींद लगी रही। तोहे तो प्रधान बनाए कोनो मतलब नाही निकला। गांव देश में का होत बा का ना, ई सब तो तोहे पता ही नाही रहत। खाली खा सोवा बस, ये दू काम बा तोहार। अच्छा एक काम कर सुखे, ठंडा तनिक मंगाई दे, माजा वाजा तनिक पी ली, फिर तोर मामला हम हल कर दे। अरे जा यार, ठंडा पीबा बड़ा। हम ठंडा उंडा तोहें हम न पियाई पाउब। जितने के तोहें 2 लीटर ठंडा पियाउब ना, उतने के हम कोनो पैसा दे देब, इनके चार लाठी मार के चला जइहें गोड़ हाथ तोड़ के, दोबारा चकरोट के किनारे देखइहें ना। चलब तोहें हम ठंडा पियाउब। देख ला प्रधान, देख ला, तोहरे सामने बोल देहे हैं ना इसे। देखा भैया, झगड़ा कर ले जाए, लेकिन मारपीट ना करत जाए, ई सब काम बहुत गलत है। मारपीट करे कोनो मामला के हल ना निकले। हाँ, जब हल ना निकले तो ये हमार मैटर तू क्लियर करावा, नाहीं तो वही मारे पीट होए मन। तब हम कुछ जानित ना, हमार जितना बाटे उतना पूरा पहले क्लियर करा दे चकरोट, तब जा। चलो बनवारी, ई जितना कहत बाटेन उतना छोड़ के यार तनिक अपन गोड़ा गाड़ा, नाहीं तो का मतलब निकले मारपीट होए त। चला ठीक बाटे, जब कहत बाटे तो हम छोड़ देत बाटे, और एनहू के बोल दे, उ चकरोट के किनारे जौन घुसा बाटे नीमी के अतरे में, उहो तनिके छोड़ दे। चलो सुखे, तोहू छोड़ दे है। चला ठीक बाटे, छोड़ देब हमहू।